हे गुलब्बो। हाँ, बोलो। अरे, तनी गिलास पानी पियाई दियो। हम जाते बाहर झारा, सब तैयार नाई है, ठीक? अरे यार, तूका घर ही में रहे के रहा तो जरूरी है लाली लिपस्टिक और बार झारब? हाँ, है जरूरी। कोनो काम ना है तब का करी? अपने आप कहिया ना देखी? अच्छा ठीक है, देखो हम जाइत है बजारे, और देखो कोई आई गाँव के तो पल्ला उल्ला ना खोल्यो। हाँ, ना खोलबे, जाओ। अच्छा। कोई देखात तो ना है, पल्लो बंद है, लागत है भैया ना है। खुला तो है। ये के हुआ आप खटखटावत है दरवाजा हमार? भाभी नमस्ते। नमस्ते भैया, आओ। बढ़िया, का हाल? ठीक है, बढ़िया है। का भाई, कौनो काम है बताओ? अरे काम ना, चला आए ऐसे टहरे घूमे। ऐसे चला आए टहरे घूमे, अब जान पावे हमरे तो का करें? बा, वहाँ गए तब तो आन। बैठो। बगैर मतलब के ना आवा करा करो भैया हमरे घरे। अरे कहूँ कुछ हो जाए हमरे आए। हाँ तो बताओ कौन काम है बताओ, अब आए जइहें तो हमें मार डरिहें, जे ना दी। कहाँ गए हैं तब आए जे? कौनो काम से गए होइहें। अब बैठबो। हाँ तो बताओ, बोलो कौन काम है? ते मैं चाहवे आवा पिया डर। हमरे चीनी उनी ना है, खत्म हो गया, चाय पत्तियों ना है, ना अदरक है। तो हमार नंबर ले लियो, हमरे लगे फोन करके बताइ दिया करो हमसे। ठीक है हो। का भैया? कहाँ रहे हो भैया? कहूँ ना, ऐसे हम आए ना, तुहीं से मिले तो देखे ना आए, भौजाई ही तो। बताओ, कवन काम रहा हमसे भैया, बताओ, बताओ कौन काम रहा? अरे, बहुत दिन हो गए रहा, मिले नुले ना रहा भैया। तोहरे सब तड़ते रहा तो कि भैया जैसे डोले, जैसे भैया के एंट्री होइ जाए, नहीं? तोहरे न कहीं नार व्यवहार ऐसी गाड़ा रहा था यार कि हमरे ना रहते तोहरे न हेरे चला आवत हो। अरे, अब मिलहु भेटाए ना आवे भैया। जब घर में मर्द ना रहे तब ना मिले भेटाए आओ। अब हमें का पता रहा कि ना आए हो। पल्ला बंद देखे रहा होई ना? खुला रहा भैया। अरे यार, हम अपने हाथे बंद के गए ना। ए, झोरा ले आते ना, भूल गए रहे। काम बताओ भैया, काम बताओ। झोरा भूल गयो रहा, कहूँ गयो रहा का भैया? बाजारे जात रहे, लेकिन हम जानत रहे कि लुक्खा उब्बे कहूँ ना कहूँ ही है। देखो लुक्खा उक्खा ना का भैया। चलो उठो, उठो, आओ, अब दोबारा दिखाई ना पड़ो भैया। अगर इज्जत चाहत हो तो नहीं मार जाबो झूठे में, यहाँ गाँव में बेइज्जती हो जाए, कुछ पैबो नहीं। बा, तोहरे मुहारे पहुंच जाओ तो दुनिया में नौटंकी दिखावत हो। चलो बताइए। चीनी उनी लिया है, ना है? हाँ, वही खातिर लौट पड़े ना, भूल गए रहे झोरवा। ई बताओ, जब तुमसे कहना पल्ला ना खोलो, तो काहे पल्ला खोल्यो? हम काहे खोले ना, तो ही सिटकनिया लगा गए रहा। अब कोई आई तो बिल्कुल बगली बैठे ना दिहो, घर में हले तो बिल्कुल ना दिहो, का बताए दी थे। हाँ, नहीं हले दियो, जाओ। ये सब नीक मनई ना हुआ है, हम तुम्हें कितना चक्कर बताई। तो हम कहाँ कही थे कि वे सब नीक हुआ है? तब वो बैठा ली थी घर में। अरे तब कोई खटखटावा, हली आवा तो हम का करी? अच्छा चलो ठीक है अपन। हाँ ठीक है, जाओ। चली भैया बाजारे जल्दी ले आई सामान। अभी खेतो बारी देखे के साला पर्ची एक तो ऊपर से आई गवा है, मजूर मिलते नहीं। अरे भैया, कहाँ जात हो? बाजारी जात रहन भैया। बाजारे जा रहे हो? हाँ। तो यार, हमार गड़िया ले ले चाह रहा। अरे का करे भैया, तोहार गाड़ी तोहरे कामे खातिर है, हम काहे मांगी भैया? देखो भैया, गाँव में सब मोटरसाइकिल ही चलत है, तू पैदल चलत हो तो हमें अच्छा नहीं लागत है। नहीं तो भैया, पैदल चले फायदा होत है। देखो, जितना घुटना और गांठ के दर्द होत है, वो सब खत्म हो जात है। अरे तो टाइम से पैदल चलत है, थोड़ो कि दिन भर पैदल ही चलो। नहीं, हमार आदत परी है पैदल चले वाली। तो एक काम करो, आओ बैठो, हम छोड़ दी। कहाँ? बजरिया तक। नहीं रहा, तू जात हो, तू जाओ। नहीं भैया हो, ई मने हमने अपने आँखी के सामने तुका पैदल भेजबे बजारी हम? ये काहे भैया, कौन ऐसन हमार तोहार मित्रता ही भैया कि तू ना भेजबो? मित्रता ना है, अब हमरे गाँव का बड़ा भाई हो, तो उतना फर्ज तो हमार बनता है कि तुका बजारी तक छोड़ दिया। अच्छा, इतना फर्ज बनत है, तब चलो भैया, छोड़ दियो। हाँ, तेल वेल का हम नाहीं डराई थे, चाहे तुका मसीनवा ना, गोंडा, बलरामपुर, उतरौला, फैजाबाद, लखनऊ, अयोध्या, जहाँ तू कहो, जहाँ तक छोड़ देबे हम। अच्छा? हाँ, तुका करते तो अपन जान दे दी यार। इतना मेहरबानी काहे है? आओ बैठो, लेकिन हम रुकब ना, छोड़ के चला, बहुत देर होत है हम। अरे अच्छा, चलो छोड़ ही आयो भैया, कहाँ जाए के है? जाए के हमें बहुत दूरे नेवता करे। अच्छा, अच्छा। छोड़ के आए भैया। अरे भौजी, हाँ। का हाल है? ठीक है, बढ़िया है। भैया का लेकिन बजारे छोड़ आए। अच्छा। पैदल जा रहे तो हमें अच्छा नहीं लाग ना, तो हम कहेन कि ले चली छोड़ आई। हाँ। और बताओ। और ठीक है। ई का? ई का? अरे नाचो, नाचो, मजा आई। ई का? ऐसे नाचा करबो ना तो थोड़ा दुबराई जाओ। अच्छा। हाँ। ऐसे ऐसे रोज करा करो 1 घंटा ना। हाँ, हाँ। बड़ा मजा आई। कहो भैया। का काका? बहुत मेहरबान रहे हो हमरे ऊपर। हाँ, तो हमार फर्ज है ना। हाँ, वो तो तोहार फर्ज है कि भैया के ले जाओ, बाजारी छोड़ आओ और जल्दी आन रहो, हियाँ मेहरारू के साथे डांस करो। उठक। एक्सरसाइज करवा रहे, ज्यादा मोटान ही ना। अच्छा। तो हम सोचना कि दुबली थोड़ा हो जाए। नहीं, तुहें सबका कौन तकलीफ है भाई? मेहरारू हमार, हमें नाई तकलीफ है, तुहें सबका कौन तकलीफ है हो? अरे भाई, हमें बहुत ज्यादा तकलीफ है। कौन तकलीफ है हो? देख, हम थोड़ा भद्दा देखात ही। तो हमें देखा था ना, तुहें सबका देखा कही था। जब चार मनई के सामने भौजी निकर के बहरवा जात ही, तो लोग है तो पूछत है, "भंगारी के भौजी वादे जात ही।" भंगारी के भौजी से कौन तकलीफ है, जब लालटेन के मेहरारू से इतन को तकलीफ है? तोहार नाम कोई लेता नहीं, हमरे नाम लेते ना, तो हमें बहुत ज्यादा तकलीफ है, एकरे वजह से इनका ऐसा पकड़ के ऐसे ऐसे रोकना चाहिए। हमरे सामने हरामीपना, तोहरे सब जितना गाँव के लुक्खा हो ना, देख लो एक दिन बहुत बुरा हाल करा तोहरन का। अच्छा, आओ कहूँ तुका और छोड़ दी, टहर घूमियो। नहीं, आओ, आओ, छोड़ दे बस ससुर, नहीं तो हुआँ इतना जल्दी आ रहो। भैया, हमें देर होती, हुआँ न्योता करे जाइत है। उठ सर, उठ, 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 जल्दी उठ। हाँ, तो यह बतिया भौजी कहने तो चला जाबे हम। हाँ, जाओ, जाओ, जाओ। ठीक है, तब जाओ इधर। हाँ, जाओ। ठीक ना है, जाओ। अरे सुनो, बहुत नीक लागत है ना गाँव के लोगन के साथे डांस करत? नाहीं, हम डांस कर रहे ना, अपने आए हैं, दरवाजा खटखटाए नहीं, अपने गए ने खोले न। यार, तू कौन मेर के मनई हो, चाहे जे आवत है, ऐसे घुसरी आवत है, तू कहत हो अपने आए, ऐसे ही देखो। हाँ, तो अपने कस के खटखटाए, हम कहे क्या जानी तू ही ना हो आए हो। यार, कितना समझाई, हम तो पगलान जाई थे तुम्हें समझाओ, समझाओ भाई। अरे, यह लो साग सब्जी और हम कुल चीनी उनी धरा है, जाओ का घर में टांगो। और अब दोबारा न देख पाए भाई, नहीं तो हम सीधा तुम्हें नैहरे छोड़बे का बताए दी थे। ठीक है, ठीक है, जाओ। जवन बिया लायन है ना, कि अगर अबकी लाग गवा, हाँ, तो मजा आई जाई। बस इतना, इतना बड़ा, बड़ा लहसुन होत है कि जौन के जवाब नाई। बनाए लीन जाए बढ़िया। का हो भैया, का करत हो? का करित है? हाँ। अपन कबर खोदित है। काहे? मरे लायक तो नाई देखात हो भैया। बस सारे नहीं के। देखा तो कि खेत बनाइत है यार, लहसुन बोवे के है। ठीक है, इतना सुग्घर मेहरारू से तो काम करवावत हो। चली जा तनी पानी ले आओ तो। पानी ले आए, अच्छा लाई कर। अरे परेशान ना होला, हम छोले दीत है। अहे भौजाई, तू परेशान ना, कुछ ना कियो, कुल हम कइ लियब। हाँ, कौनो दिक्कत है ना है। नहीं भैया, रहा दे, नहीं तोहर बप्पा मरिहैं बहुत। अरे यार, बप्पा काहे के मरिहैं, जान पइहैं तब तो मरिहैं। अरे तो हम कइ लेब, हमरे हाथ गोड़ दे दी। हाँ भैया, रहा दो, छोड़ो। अरे परेशान ना हो भैया, तू बैठो, बैठ जाओ भौजाई, तू बैठो। काम करे जरूरत ना है, हम ना मौके पे यहाँ पूरा काम कइ लेब। आलू या बोइबो इही मा? आलू, लहसुन कुल इहिम रही, धनिया उनिया। अच्छा, अच्छा। तो ये सारे कुल कवन आलू लायो है? ललकी अलुइया लाए ना नवाबगंज हुआ। अच्छा, अच्छा। तो उ ठीक होत है ललकी। भौजाई हो, जाओ चाय बनाए लाओ। और हम काम करे दी थे, तू परेशान ना हो तनको। जाओ। यह बहुत हरामी नहीं हो, तो मैंने से हम पानी मांगे नहीं गए हो, का जबान कहीं चल रही है। हे भैया, हे भैया, ऐसे फेंको तो। रहे दो, हम कइ लेबे हो, नहीं मार जाबो घरा। अरे नाई, कुछ होई, तू परेशान काहे को? तो कमो हम करी थे, डरात तू हो, काहे इतना डरात हो, हम नाई जान पाई। नहीं, घर के सतुआर हो तो कोनो बात नहीं भैया, कह दो। अरे हम कहते तोहार पप्पा बोले वाले ना कि का करे हुआँ जात हो भैया बेगारी करे। सत्यारे हन घर के, शायद कौनो काम धंधा ना है। हमरे अखिया कल आलू बोई गए ना। और हम तो सुनन यार, कलिया तोहार पप्पा कहत रहे कि सर घर का एक तिनका नहीं तूरत है। अरे पप्पा हमार कहूँ कहूँ नहीं, कहूँ कहूँ नहीं, हम नहीं जानी थे। मने हमरे जब खेतवा के बगलिए तोहार खेतवा है, पर्ची आवा है, तू गन्ना नहीं छोले गयो है, अब आयो है हियाँ हमार खेत सफावत हो। अरे पप्पा के बात छोड़ो, तू हो बूढ़ पुरनिया का आदमी बात मानत हो। अरे लइबो, छोड़ो भैया, छोड़ो। चाहवा नहीं बनाए के लायो? पनिया लायन ना कि पहले पी लियो। हाँ, तब चाहवा बाद में। हाँ, तब चाहवा बाद में दी। तब जाओ चाहवा सथवे ले आओ। ए भैया, तनी बा छोड़ो ला, हम पनिया पी ली। आओ भौजी, ऐसे बैठो। इधर ही आ। ए, जा चाय बनाए ला हुआँ। छुअला यार, छुअला, अब करवाई थे, बैठबो। हाँ। और का हाल है? ठीक है, बढ़िया है। खाना का, अरे वैसे करो यार, खाना ना बनाई? खाना वाना भी अरे भैया, यहाँ रहो तनिक भर। अरे यार भौजाई, वही 2 मिनट बात कर ले तो तू मर जाबो। अच्छा हटो, तनी छोड़ दी भैया, हटो। अरे उधर ही आओ करो यार, काट देबो का? हे उठ रे, उठ, उठ, छोली बन, देर होती, उठ। आओ चली घर में है, चलो चाहवा बनाई। अरे रुको भैया, कहाँ जात हो यार? चाहवा पी I, कहा थी बनाए के रखी हम। बैठो, मैं लावत ही घर से, बैठो, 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 पी लियो पनिया, तनी दो हाथ और मार दियो तो। कमवा करो भैया, तनी चाहवा पी I, हम आई थे तुरंत आई थे। था मंगाई थे ना। अरे हम आई थे तुरंत भैया। भौजी। यार, कहाँ गवा हो? दूध के चाय बनाए। हाँ। पियाए दे। ए, उठो तो, उठो तो बताई। हम जानित, हम जानित है कि तोहरे लोग दोस हमें जिए न देबो। घर में का करत हो भैया? अरे यार, चाहवा पियाए ना, वो पूछ रहे कि दूध के चाय बनाए हो कि काली चाय बनाए हो? नहीं, नहीं, तुहें कौन चाय पिए के रहा? आ भौजी। जब तुहसे कहन कि यहीं बैठो, यहीं चाय आवत है, तो तुहें घर में आवे कौन जरूरी है? देखो भाई, हमार तोहार अगर कुछ बैठत होई तो बहरे, घर के अंदर नहीं। अरे यार, तुम तो भाई समान हो हमार। तो का करबो? मूड़े मुतबो? मूड़े काहे मुतबा यार, घर मा तो आइन सकित है। चलो, एक डब्बा धरो, और आयो, अब ना आयो, चलो जाओ निकरो। यार, तुहसे तो हम पगलान जाइत है भैया, का करे घर में बैठाए लेत हू लाई के? अरे तो कहीं चाय पी गए हैं तो हम कहें चलो चाय पी लियो घर में यहाँ। घर में? अरे कहतू यहीं बैठो बहरे, हम लइके आई थे चाय। हट। ई सार लालटेनवा यार लागत है हमार काम ना बने दिया। सार देसो परदेस नाई जात है, न ओकरे मेहरुआ के हमही देखित। कुछ समझ में ना आवत है का करी यार। का हो खदेरू? ठीक है वो। आजकल तो यार गायब रहत हो, देखात ना हो, कहाँ रहत हो? जुगाड़ लगाई थे यार। कहाँ हो? गौवा में। गौवा में अपने? हाँ, हाँ। हम मेहरारून के यहाँ ज्यादा भाव दीत है। अरे यार, हमहू तो मेहरारू के ज्यादा भाव दीत, तू केकरे खिया लगावत हो? लालटेन खिया। दबाई दे, मर जाबो, समझ में आवा, वो हमार प्रॉपर्टी हुए। हमार हुए भैया। अरे, तू कैसे कह दे, तू का पहचाना तक नहीं, हम ओकरे साथे डांस किहन है यार। अरे यार, उनका हम खेत बनवाए का बयान है, छुलका है, ओकरे बाद चाय वाय पियाई तू ना। चाय पियो है, हम लालटेन का बाजारे लेके गए ना, फिर उनके घरे गए, उनके मेहरारू के साथे डांस किहन है, हाथ पकड़ के यार, वो हमार प्रॉपर्टी हुए। हमार हुए यार, फालतू दिमाग का हो? फालतू ना दिमाग खराब करो ना, मार पिटैया हो जी भाई। का लड़त है यार दोनों जने? यार, लालटेन के दुल्हन हमसे बतुआत थी ना। ई का कहत है भैया? अरे भाई, नंबर हम ले आए, कहाँ अपना फोन मिला के दिखाई दी। अरे यार, उनके जौन काम लागत है, हम करवाइत है। टांग ना अड़ाओ दोनों जने भैया, नहीं अब ये तू कहाँ साइड हो भाई बीच में यहाँ? अरे यार, जौन काम लागत है, हमसे कहत ही तो टांग का अड़ाइत है यार? अरे यार, बस हम खुद पूछे ना कि और कोई तो ना, तो कहती तोहरे अलावा हमार कोई ना है। अब भाई, तो एक दिन पहले हम क्रीम दे के आए ना भैया। जवन काम लागत है, जौन हमसे मंगावत ही, ठीक है? भाई, चीनी, चाय पत्ती भो, कौनो काम कहीं, ठीक पहले बात सुनो, वह हुए तोहरे दू जन का भाभी, ठीक है? हाँ, तो भाभी तो होबे करे, तोहार भाभी ना हुआ? नहीं, हमार तो हुआ, लेकिन तू हमार गर्लफ्रेंड हुआ। ऐसा कुछ ना है, देखो भंगारी, ऐसा कुछ ना है, समझे हो? भाई, मार खाए जाबो, का फायदा? तोहरे दू जने कुर्बानी दे दो भैया, हम क्या ले जाए। कुर्बानी दे? तू कुर्बानी दियो। हम काहे कुर्बानी दे यार? हम तो कुर्बानी हम काहे दी भाई? नहीं, तीनों जने हो, झगड़ा बवाल खत्म करो। जैसे तुहू लगाओ जुगाड़, तुहू लगाओ, हमहू लगाई। पहले बात सुनो। पहले हमार तो बात सुनो, तू काहे लगाओ, तू हम लगाई थे, हमें लगाओ दियो ना। ऐसा कुछ ना है, हमार बात सुनो, झगड़ा अब सॉल्व हो जाए भैया ना, ऐसे हरदम करकच रहे, तू उन्हें देख गरियाइबो, हम तुका देख गरियाइब। भैया, एक महीना से हमसे बतुआत ही। एक महीना से यार। अरे यार, भाई, 15 दिन पहले मोबाइल दे के आए ना, तो कैसे एक महीना पहले तुझसे बतुआ? अरे, तो हम हो तो दे के आए ना भैया, एक महीना पहले हम दे के आए ना। अच्छा, तो एका मतलब तोहरे दोनों जन के मोबाइल से हमसे बतुआत। ये धोखा दे है हमें हो। अरे, तो उनका फिर ठीको ना हो, हम लालटेन से बताई देबे हम। तू लालटेन से बताई दे, मोबाइल छोड़ के चार थोपिया मारब। क्या का? नहीं कही हाँ। तू एक काम करो यार। हमार बात सुनो यार। जैसे देखो, हाँ। तीनों जने हो, हाँ, ठीक है? हाँ। जैसे इनसे अगर बतवाए लागी हुआ है, ठीक? हाँ। तू देख लियो अपने आँखें से, हम देख लिए हम। तो हमें तुम्हें कुर्बानी दे परी, पूरी बात सुन लियो पहले। अब अगर तुमसे बतवात ही, हमरे दुई जने देख लेन, तो हमरे दुई जने दियब। और अगर हमसे बतवात ही, तोहरे दुई जने देख ले, तो तोहरन का देख परी भैया। तुमसे कब्बो ना बतवाई, चुसा हुआ खटाई लागत है। हाँ यार, ऐसा लगता है कि दोनों को हम कोनो गड्ढा बनाए जैसे टायर धई के। तोहरन का वैसे ना है मतलब यार, जौन कहन वही बात पे एग्री रहो। अगर वही जैसे तोहरे सबका विश्वास है कि तोहरन के ऊपर हम मरी, तो हम दे देब, जान लो, हम जान लो दी, हाँ। पहले बात सुनो, हम तोहरे तरफ से बिल्कुल निश्चिंत हन भाई। हाँ, तब ठीक है। हाँ, उ तोहरे लंग जाबे न करी। तो हमारे अपन लंग जाए सकत ही खाली। सीधा काम करो, अब की लालटेन का टाड़ो जैसे घर से बाहर निकले, उनके घरे तीनों जने डायरेक्ट पहुंच जाओ। चलो। आए, पहले बात सुनो। और ज्यादा जेका हिंट दे के बतोहिया समझ ले कि वो उनके तरफ ही। हाँ, ठीक। हाँ, उनके तरफ आकर्षित ही। हाँ। चलो तब। और सुनो, जैसे चाहे जेकर जुगाड़ लाग जाए भैया, तो पार्टी देक परी। पार्टी तो हम दई देब यार। हाँ, हम और खर्चा कई देब, कौनो दिक्कत ना है। हाँ, ठीक है, चलो। चलो। हे खदेरुआ। ई लालटेनवा कब जाई सार घर से? जाते, जाते, जाते। चली यार, खेते में देखी कहूँ मेड़ होड़ तो नाहीं फाट परा। भौजी। हाँ भैया। आओ, बैठ रे, बैठ, बैठ। ई दादा तोहरे सब आज नाहीं माने, चला आया तोहार भैया, या हमें मार डरिहैं। बा भैया कुछ ना कहे, उन्हें तो भेजे नहीं कि जाओ अपने भौजी का रखावा की। हाँ, कौनो दिक्कत ना हो, जैसे सर सामान लावे क हो तो कुछ मंगवाइ लियो। हाँ, नहीं, हम मंगाए का बे, बताओ। कुछ लावे क हो तो हमसे बताओ। हाँ, हाँ, बताइबे जब सब्जी उब्जी है घर में कि नाहीं है? है, सब कुछ है, बताओ कौन काम है? काम तो वैसा हमरे सबका कुछ ना, बस ऐसा हाल चाल लिया होगा। अच्छा, हाल चाल? खाए वाए कि नाहीं? हाँ, खान वान। तो पूछो आपन बतिया। अच्छा, ये बताओ भौजी कि हम कितना नीक लागित है? तुहूँ अच्छा लागत हो, दियावर हो। हे भौजी। हाँ। और हम? तुहूँ अच्छा लागत हो, गाँव के दियावर हो। और हम भौजी, आप? तुहूँ हो। तीनों जने सही रहो। अरे सारे, ई तो सबका काफी नीक लागत हो। फैसला कौन मेर हुई? अच्छा, एक बात पूछी? हाँ, पूछो। एमा सबसे हैंडसम स्मार्ट के है? जैसे देख के बताओ, देख के बताओ, कोनो अकताए के जरूरत ना है। बताओ। तीनों जने ठीक लागत हो, केउ बेकार नाहीं हो। हाँ, गाँव के देवर, वो सब देवर लागत हो हमार। सब नीक लागत हो, अच्छा हो। ई तो सार नाहीं नीक लागत है, देखो के गाल चुचका है। अरे तो कैसे? आ इनके? इनहू के वैसे है। आ हम देखो गोल मटोल है ना, गोल मटोल डमरू भर लागत है नहीं भौजी? अरे थोड़ा ये हेल्थी में है। हाँ, देखियो। हेल्थ ना होता, भैंसा बाबा कहा था। देख लो भौजी, भौजी हंसत ही। हाँ? तोरे अब मुँह बेइज्जती नाहीं करत ही, लेकिन तोका देखे हंसी लागे। हाँ, लेकिन मैच नाहीं करत ही, देख लो, देख लो मैच करत। ना मैच करत। तो उहे वाली हाल है कि राम बनाइन जोड़ी, एक आन्हर एक कोढ़ी। तो देख लो, तू का आन्हर कहा है? नहीं, इनका कहने, हाँ। इनका कहने। हाँ, अब तो एक बात हमार सुनो, जब दुई दुई जने मोट मोट रहबो तो ऐसा अजीब में नहीं लागत है? नहीं, तब तो नीक लागत है कि भैया जोड़ी बैठा अरे भाई, तुका पेटे क बले ऐसे बलार के पैरों पकड़ नचाए दे, तो पंखा घन नाचे लगबो पेटो के बला से नहीं यार। पंखा घन नाहीं नाचे लग पाए। हमरे सबका हड्डियां में बाज जाए, रुक जाओ। हाँ। दमई ना है तोरे सब, मैं इनके सब में दमई ना है। बताओ, ऐसी बात बताई। हाँ, हाँ। अब रात के 12 बजे तुका कोनो इमरजेंसी काम लाग जाए, तो हमरे तीनों जन में की सबसे पहले दौड़ के के पहुंची? तोहर भैया ही हैं, और क्या? ना, भैया छोड़ के हमरे तीनों जन मामा की। जैसे जे दू बार उन्हें तो दौड़ के जल्दी पहुंची है, ये तो घर से उठत उठत 5 मिनट लगाए दे खटिया पे की। हाँ। अब कहूँ आओ पर रस्तों में गिर परो तब? तो फुर्ती है, तुरंत उठ पर आ जाई ना। ना उठ पइबो भैया, सिंगल पसली के हैं, चार आदमी मिल जाए तो वैसे डराई जी है, और हम सबका मार पीट के चलाई। हम ही ज्यादा काम में आए थे ना भौजी। हाँ, सही कहा था भैया। ऐसे कपड़ा अच्छा, कुल बात छोड़ो, का फैसला है माना है करा, पहले ई बताओ। फैसला हमरे यह आयरन करे कि पूछियो। पूछ न लेते। ये बताओ, सबसे ज्यादा तोहरे काम में के आवा है? हमरे काम में? हाँ। तीनों जने आवत हो, कोनो काम भी कहिते सुन लेत हो फटाक से। सब तीनों जने हमार देवर लागत हो भैया, सब नीक हो, अच्छा हो। का हुई? देखियो। हाँ, ठीक है, ठीक है, अब तू जाओ काम करो, हमरे बाद में आइबे, हाँ? चलो। हाँ, ठीक है, जाओ, नहीं तो तोहार भैया अब्बे ये मार डरिहैं हमें। भंगारी। हाँ, का बीरू? मानो चाहे न मानो, दोनों जने ना हमें ज्यादा हिंट दिया। अरे चलो, वो सबके समनवा खाली बोल दिस, वो हमें ज्यादा प्यार करत है। अरे यार, तोरन के समनवा धोए दिन जुड़ते कहीं सबसे ढेर यहाँ काम में आवत है। वो तो बहाना मार दिस कि तू बुरा ना लागे। बुरा ना लागे ना, तोरन के मुंह पर जुड़ते जूता मारे से भी यार। देखो, तोरे तीनों जन में ना, हमरे तीनों जन में सबसे बेस्ट हम ही हैं। नहीं, हमें ज्यादा पसंद करत रही। अरे चला यार, बताई दी, हमरे तीन जने एक साथ गए ना, सोचे से केकर बड़ाई करे, केकर बुराई करे, तो सबका अच्छा कही दी। ए, हे भैया, हे गुब्बारा दिया नाची। हाँ। चलो, चलो। ये का होई तोहरे आज तीन मूर्ति अच्छा साथे भैया, ये बताओ हमें कि जैसे कौनो भौजाई का हमरे पटाई थे। भौजाई नहीं यार, मेहरारू। नहीं, साफ साफ क्लियर बताओ। हाँ। जैसा कौनो भौजाई का हमरे पटाई थे, तीन के तीनों जने एकदम मिशन पर लाग हन। हाँ। अच्छा। अब खाली I love you नहीं बोला गए बस। पसंद तो करत ही तीनों जन का। लेकिन काका भैया, वो ऐसे अगर घरा गवा अगर आप गई है, ओकर मर्दा नहीं रहा, कहूँ गई रहा खेते में काम करे। तो वो हमरे घरे तो नहीं, हमरे कसम खाए, तोहरे घरे नहीं जावा दे। का डर, अब अगर जान पान तो बताए दी थे। जब घरे नहीं रहा तो हमरे घर पर नहीं जावा जा। हमरे कसम खाए ले। जाबो न किहो। अब तोहार घर जैसे हमरे का घर, हमरे तोहरे घरे बिल्कुल न जाबे भैया। तो भैया, तो यार गवा करा तो पूछा गया कि तीनों जन में सबसे नीक के लागत है, तो वो कहे कि तोहरे तीनों जने नीक लागत हो। तो का फैसला कौन मेर हुए हो? मतलब कौने चक्कर में, वही चक्कर में? हाँ, वही हाँ, हाँ, हाँ। बस हमरे 3-4 दिन के अंदर काम बनाए दे वाले हैं। अरे बड़े हरामी देखात हो तीन के तीनों हो। ना, का करे रहुआ। जैसे मेन बात ई है कि ना, जैसे बस लौंडिया पटावा जी तो रिक्स होइ जाई, हाँ, अब भौजाई पटावा जी तो दिक्कत ना है। रिक्स ना है, पकड़ी जाबो लेकिन तो। सारे हमें कहूँ गड़बड़ लागत है रे, हमरे घरा जात हो तोरे को। अरे ना, यार, ना। भरोसा करो भैया। अगर तोहरे घर के बात हो तो तुहसे पूछी रस्ता में रोकाई के? हाँ, यहो ओकर बात है। मर्दा सार बड़ा बहल रहा है, खाली दिन भर काम करे के चक्कर में टूटा है एकदम। मेहरारू ध्यान दई नाहीं पावत है, तो सोचित है हमरे दी। ओकर गदरान ही यार एकदम। हाँ। सही हो? अब भैया, हाँ। हाँ, भैया। नहीं, लेकिन तोहार जुगाड़ ना लागी ना, हम भौजाई से कह देबे। उनका पता ही नहीं चली केकरे घर का होए ना। हाँ। अच्छा भैया, ये बताओ तो का करा जाए? अकेले अकेले जावा जाए कि? नहीं, नहीं, सुनो, तीनों जने साथे गए रहा। हाँ, साथे गए। ये तो गलती करा। नहीं, ऐसी आ जाओ, ऐसी आ जाओ। जैसे देखो, हाँ। जब तीनों जने साथे गए और कहूँ हो सकत हो तीनों जन का मुहात हुए। नहीं, ऐसा नहीं हो सकत है। सुनो तो पहले बात सुनो, तब गबर गबर कीन करो। हाँ। तीनों जन का मुहात हुए, हाँ। मतलब चोरी छुपे में, जैसे तू उन्हें न जानो, वो उन्हें न जाने। हाँ, हाँ। और इकट्ठे में पहुँच गए पूछे, तब का कही, तब कही, "हमें तो भैया सभी नीक लागत हो।" हाँ, तब यह बतिया बताए थे, तो ऐसा मनता ही नहीं है। हाँ, तब नहीं मानत है। अकेल जाओ, अकेल। अकेल, अकेल जावा जाए। अब अगर तीनों जन का पता करे हो तो अकेल जाओ ना भाई, तीनों जने सहमति कर लो, एक ही जने जाओ। ना, हम अकेले, अकेले चलो। बारी बारी चला जाए, कौनो दिक्कत ना है। हाँ। चलो, लेकिन तब जा भैया। कोनो टाइमिंग ना रहे, हमरे कब पहुँच जाबे। चलो, ठीक है, बस ओकर मर्दा सार घरा ना रहे, खेत तुम चला जाए। हाँ, हाँ, आओ, भाग जाओ। चलो, आओ। ठीक है, जय राम। तू बताए तो सही, सही कहूँ, गड़बड़ तो नहीं है? बस, वो कुछ दूसरे बात हो तो भैया, तोहार घर हम अपन घर जानी था, ऐसा कौनो काम ना हो। चलो, ठीक। हाँ, ठीक। अरे रुकी रहो तनिक भर, ये बताओ खाना वाना बनी गए? हाँ, बनी गए। ई नाई कहती कि खेते में यहाँ गिलास पानी पहुँचाई दी, बताओ गटई झुराई जाए, हुआँ से दौड़ाओ घरे त पानी पियो। तो हम खेतवा में रहेन? अरे खेतवा में नाई रहो, लेकिन खेतवा ख्याल तो रखे के चाहिए कि खेतवा में अकेले हन, कम से कम पानी उनी पहुँचाई दी। तो खाना बना रहे तो कैसे चली जाए? चलो एका छोड़ो, चलो खाना, ई बताओ, भले याद आवा, वो तीनों बहलवे तो नहीं आए रहा? नहीं आए रहा, तू तो हरदम सक्काते रहत हो। हम सक्काइत ना है, कुल बहुत बड़ा बहल्ला है। वही है तो अपने घर के, हमरे घर के थोड़ी ना हो। चलो निकालो। ये बहुत नीक खाना बनाए रहे आज हो, मजा आइगे खात में यहाँ। चलिए अब 1 घंटा बोल के कैली आराम, तो देखा जी वही जून से ना। अरे बाप रे बाप। हे राम हो। ये तो घरे हैं आज यार। अरे होई। अरे, लालटेनवा आज घरे है ससुर हो। बा, दिन भर काम करत है, सोवा है। रुक के कुछ टाइम यार, देख ली सार, अंगरात अंगरात है, लुकाई जाई यहीं। रेडी। ये तो सार काम धंधा कइके थका हुए हैं, सोवत हैं, इनसे कोनो मतलब ना है, लेकिन कहूँ लुकाए जी। हम ये कर लुकाए जी। हे भौजी, भौजी, ये सार खदेरुआ कबार लागत है हो। भंगरिया सार कैसे पहुँच गए हो? भौजी हो। हे भौजी। कवन सार बोलत है हो? खदेरुआ तो ना हुए? भंगरिया सार कहाँ आई गए? अवजिया वही गत लागत है। अगर कहूँ खदेरू उठा रहे तो उनके मुँह मूत देब आज हम। कहूँ भंगारी रही है ना तो मार देब जैसे कोहड़ा छितराए जी हैं। हे भौजी, निकसो, तार बहुत हुई गए। हे भौजी, आओ, इधर आओ। तै सारे कहाँ रही रे? तै सारे कहाँ रही रे? ए, पटकब छितराए जाबो का बताए दीत है। हमरे प्रॉपर्टी पे यहाँ सार दखलंदाजी ना करा तो करो। तू हमरे प्रॉपर्टी पर ना दखलंदाजी करा कर। आ भौजी। का आवे? का हुआ है? का आवे? वह हमसे बतवई है, तू कुछ कह ले? वह हमसे बतवई है। के? वो नहीं। तू चिल्लाओ ना ज्यादा। अरे हम उनका खर्चा देखित है। तू का देखत है? तीसरा में कौन आएगा सार बीचों में यार? तीसरा कौन आएगा? हाँ। अरे यार, तो करे मतलब पहले तू ही जने है, हम दूसरा हन। ए, पतर भैया जाग गए। तो का भाई, ना, जाके तो का भाई, फैसला होई करे ना, उन्हें फैसला करिए हमरे सबका। केस फैसला होई मुड़ो, का हो, गड़बड़, गड़बड़ किया? देखो भैया, ये बताओ कि जैसे एक जन के पीछे तीन मनई परा है, तो इसने तो बताया नहीं रहा। अरे तो सार, ओका तो हम जनते हैं, तो जाओ हुआँ, हियाँ का करत हो? ना तो फैसला तोही करो ना। लेकिन तो ये जना तिसरका कहाँ है हो? तिसरका ना है, कोई ना है। हाँ, तिसरा क्यों ना है? तिसरको कोई है भैया? अरे बाबू ललो ना, तोहरे दुइ जने हो तो होई हो। नाही, दुइये हन हमरे, आज कौनो दिक्कत ना है। ऐसे, ऐसे, अरे ऐसे, ये ऐसे। देखो दादा। तो ये सार कहाँ रहा हो? हाँ? तै कहाँ रही रे? चौकिया के नीचवा भैया। का भैया? तो सार सनराव ना आई थी इसकी। पहले भैया हमारे सबका बात सुनो, फैसला करवा दो तब मारो। क्या फैसला, हम कोनो जज हुई? जैसे ये हमार माल। अरे हियाँ आओ तो, का हुआ, का हुआ? अरे मतलब गर्लफ्रेंड हुआ। का हुआ? Girlfriend, girlfriend. Girlfriend? हाँ। कहाँ गर्लफ्रेंड? पहले बात यहाँ, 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 यहाँ। ना, जैसे ये ऊ हुआ मेघवा निहायत कहाँ दबकत है रे? ये हमार प्रॉपर्टी हुआ। कहाँ दबकत है? कहाँ दबकत है? बाप, अरे भैया, वो हमरे सबसे बतवात है, तू काहे चिटकन हो यार? कैसे बतवात? हमसे। अरे यार, तू चिल्लाओ ना। ए भैया, देख, चुप, चुप। अरे पूरी बतिया सुन लेबो हमार। ये बताओ, तै तीनों से बतवात थी? हम ना जानित है, हम कब्बो नहीं मिलन है, कब्बो ना हम बात किया ना इनसे सबसे। ये कुल तीनों तो कैसे कहत है कि ये हमार प्रॉपर्टी हुआ, ये कहत हमार माल हुआ। अब तू कहाँ का सरवना का, सबसे पहले हम आए ना, ठीक है? चल, चल, बैठ, बैठ, बैठ। हरामी साले नहीं तो सब का चाहत का हो? देखो, बताई दी भैया, तू दिन भर काम में धंधा पे चला जाता तो इनका तो चला जाए तो तोहे का? तो इनका ख्याल हमरे रखत तो परेशान ना होतन का हो? या तो आज फैसला करके कागज पर लिख कर दे दो कि हमरे तीनों जने देखा फाला। हाँ। एक दिन ये, एक दिन वो, एक दिन हम। अरे हमार गलती कुछ ना है, हम कुछ नहीं किया ना है। कहूँ ना कहूँ गलती है, पल्ला तोहे खोले के कहत रहा। देखो, कहन रहा कि सारे बवलिया मनई है, बैठे ना दियो घर में, देखो। ऐसे है तोहरे सब भैया। अरे, ऐसा का हो भौजी, तू खाली हाँ, हाँ बोलो बस। यह चीज और, यह देखो। ऐसे करे के देखो, चाही। इज्जत संभाल के। अब तोरे सब चला जाओ ना, भैया, देह जूता, देह जूता, गाल लाल कइ देबे का बताए दीत है। तो मतलब, हमरे अइबे दोबारा कि ना अइबे? भंगरिया, हाँ? तोरे इज्जतियो है। अरे सार, तू नहीं मार पावत हो। तो भाई, अंगुरिया कहीं तक कि का नहीं, ले, पकड़ाए, पकड़ाए दियो, पकड़ाए दियो, नहीं, चली जाओ, ससुराल। हाँ, लाओ, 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 हम लाई जाए, लाओ। बस, अरे। काका, हम लाई जाए, भैया, छोड़ो। अरे दादा, हम FIR करा, तोहरा ना बताए दीत है भंगारी। अपने तो का तो सथवे ले जाओ। के? तो हमरे साथे कहीं ना। इनके साथे देखा, देखा। हाँ, इनने कुल का मारो तो लिखम देखी थे भौजाई का। हाँ, सहा मोस निहाय सारे तीनों चला जाओ ना, लोग पर कसम से बहुत बुरा हो जाए खतेरो। तू एक काम करो, इनने कुल का थाना पुलिस कह दियो, जाओ हुआँ बंद कराई दियो, तो लिखम रखाई थे। तू का चूतिया हमें समझे हो? चौथा ना क्यों आए पावे यार, हम देखी थे। अरे सारे बड़े हरामी, बहुत, भाग सर, भाग, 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 भाग सर। ए तक तो साथ रे, बंगरिया। मतलब भैया ये है ना कि हमरे सब तोहरे साथे मजाक करत रहे कि गाँव के भौजाई जौन होती, सबे खराब ना होती। हमरे ये देखावा, पहले बात सुनो, हमरे सब ये देखावा चाहत रहे कि हमरे बहल्ला ना, हमरे घर के ठीक ठाक लड़का हन। हाँ। हमरे समाज में ये देखावा चाह रहा है कि सबके भौजी खराब ना होती, भौजी महतारी समान होती, ठीक है? हमरे बहुत कोशिश किहन, लेकिन वो गलत निगाह पे यहाँ कब्बो नहीं कब्बो नहीं परी। हमरे बहुत कोशिश करे तो आज साबित कर दिया गया कि सब मेहरारू जैसे ना हो। हाँ, ये बात तो है। फिर पहले बतावे के चाही ना। अरे पहले बता दी तो तेरा बवाल कहाँ से हुआ? फ्रैंक करा जा रहा, फ्रैंक तोहरे साथ। हाँ। मजाक, मजाक। जान पाए हो आप? अरे भाई साहब, चेहरा मुस्कान लाओ भाई तो। हर भाई दिया, तू डारे पूरा हड्डिया, हड्डिया। अरे तो पहले कहे के चाही ना। हम अच्छा, दूसरा अच्छा। समझत रहे, लेकिन भाई तू सही रहे हो। हाँ, ऐसे ही एक चाय पिवाए डाल, चाय। कही था, तब नहीं माना तो वो का बतिया करी? जानत रही, कहूँ ना कहूँ तू जब ब्याह कइके लाए रहे तो बहुत शक कहा रहे हो ना, तो तार शक खत्म करे करके इतना मेहनत करा गया। अब चलो भौजी चाय बनावा जा, चलो। अब कौन दिखा रहे हैं? चलो। चाय? नहीं भैया, देखो, कहत है, आग और लकड़ी इकट्ठा नाहीं रह सकत बाबू, कितना हो तो चलो मर्द भाई, तो मरते हैं। काम होइके चलो। हाँ, कौनो दिक्कत ना है। ठीक है भौजी, काल आए बा। हाँ। अब ना दिखाई पड़ो भैया ने, अभी तोहरे रंग फिरंग अब की हेरवाई। जल्दी। ये बड़े हरामी गाँव लड़के ठहरे हो। ए, तो का करे?